आज बहिनी बसंत पंचमी है, पतोहिया तो हमरे कौनो लगे नाहीं है, अंग्रेजी हुआ बहिनी में लइके आए हैं, आधा टूक कपड़ा पहिने घूमा करत हिन। ला बहिनी, हमहीं रंगोली वंगोली बनाए दी, आज बहिनी बसंत पंचमी हुआ। शादी के पहले इतने बड़े बड़े वादे करते थे और आज वैलेंटाइन डे है और वैलेंटाइन डे विश भी नहीं किया मुझे फ़ोन लगाकर। यही होता है, शादी के पहले ख्वाबें दिखाओ और शादी के बाद संडास धुलाओ। ला, मैं ही फ़ोन कर लेती हूँ, ये तो करेंगे नहीं। ई बहिनी, कौन डिया पतोहिया मरई बे हे दादा? बेलना डिया, बेलेंटाइन डिया, मने बेलना से मारी का हमरे लड़कवा का? अब फोन लगावत ही, लाओ सुनी काव कहत ही हमरे बेटउआ से, बचिंदी कहीं की। हेलो, हाँ, भूल गए मुझे, मैं कौन हूँ? अच्छा चलो छोड़ो, जाने दो। Happy Valentine day. पता है, मैंने आज आपकी फेवरेट कलर की ड्रेस पहनी है, पिंक कलर की टी शर्ट पहनी है, ब्लैक कलर के शॉर्ट्स पहने हैं। सुबह सुबह आपकी मम्मी मुझसे लड़ने लगी थी, चाचा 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 बुढ़िया करने लगती है। पर जाने दो, लव मैरिज है ना, इसीलिए मैं एडजस्ट करती हूँ कि चलो छोड़ो, जाने दो, मुझे मेरे मन का पति मिल गया। अब चाहे चौ चौ करे, चाहे झौं झौं करे, क्या करूँ, ज़िंदगी ही बितानी पड़ेगी। जब तक जिएगी बुढ़िया, तब तक सुनना पड़ेगा उसका। हाँ, वही तो। अरे रे बहिनी, एन्ने देखो, मना कहते झोंटवा उछार के नीचे बहाई दी। जब तक जिएगी बुढ़िया, तब तक सुनना पड़ेगा। मने ये हमें मारे वाली प्लान बनावत ही। अब बेलना डे बनी हमरे बेटउआ के साथे। शॉर्ट्स पहनी है, शॉर्ट्स। अरे दादा, लव मैरिज कइ लिहिस है, यह होत है प्रेम विवाह, बहुत बेकार होत है। देखत ही शॉर्ट्स पहन के घूमत ही ना, जबरदस्ती पहरा होइ गया है इनके भाई, हमारे बेटउआ के फंसाए ले गई, तो ये चाहे जो न करे। हाँ, बनाया खाना वाना, आपकी मम्मी को दिया, सुबह सुबह खा लेती हैं और क्या करना रहता है। आपके पिताजी तो घूमने से नहीं ऊपर आते, मेरी तरफदारी जो कर लेते हैं तो आपकी माँ उन्हें बोलने लगती है। देखत हो बहिनी, सुनत हो, हमरे बेटवा से कैसे हमार चुगली करत ही ना, हमार बेटवा, मेहरा कहूँ कहीं, सुनत है बैठा टुकुर टुकुर। हाँ, चलो ठीक है, रखती हूँ। चलो कुछ काम वाम कर लूँ। तुम्हारी मम्मा रंगोली बना रही है, जाओ उनके साथ रंग भरवा दो, नहीं तो वो भी मुझे सुनना पड़ेगा ताना। ताना सुनने के लिए ही तो मुझे मेरे पापा ने यहाँ भेजा है। चलो बाय। मम्मी जी, आप यहाँ क्या कर रही हो? छुप छुप के मेरी बातें सुन रही थी। हाँ, नीचे उतरो तो बताई, माई नहीं के, नीचे उतरो। क्या हो गया अब इस बुढ़िया को? क्या हुआ मम्मा जी, आप इतने गुस्से क्यों कर रही हो मेरे ऊपर? नहीं, गुस्सा ना करब, अब तो तहारी माई नहीं के आरती उतारब। तू हमरे बेटवा का तू बेलना लेके मरबे हो, बेलन डे मनेबे हो, बेलन, बेलन डे। अरे राम, तहारी इतना हिम्मत बढ़ जाई बहिनी। अरे तुहे प्यार मोहब्बत के लिए आए हमरे घर में, तो तू का करबू, हमरे छाती पर मूंग डलबू? हे भगवान, यही होता है गंवार लोगों का प्रॉब्लम। अरे मम्मी जी, आज प्यार का दिन है, वैलेंटाइन डे। आज एक दूसरे से प्यार करते हैं और प्यार का इजहार करते हैं, वो दिन है। बेलेंटाइन डे नहीं, वैलेंटाइन डे, बेलन डे नहीं बोला है मैंने। आपको समझ नहीं आता, बिना बात के बखेड़ा खड़ा कर देती हो। का कहियो पतोहिया, आज प्यार भरा दिन रहत है, सभी अपने मर्दन का प्यार के इजहार करत है, तो काव काव करल जाला, हमें बताई दे तो तनी भर, हमहू झिनकू बप्पा का दे दी। बुढ़िया को देखो, जवान बन रही है। कुछ नहीं करते हैं मम्मी इसमें, अपने जिसको हम प्यार करते हैं उसको लाल कलर का गुलाब देते हैं और उसके बाद में हैप्पी वैलेंटाइन डे बोलते हैं, बोलते हैं हम आपको बहुत प्यार करते हैं। पर आप ये सब क्यों करोगी? आप तो बसंत पंचमी मनाती हो, रंगोली बनाती हो, आम का बौर देखती हो और भजन कीर्तन करती हो। आज तक यही करती आई हो तो ये क्या करोगी? आपके ऊपर शोभा नहीं देगा। जा रही हूँ मम्मी जी, मैं कुछ काम है और आपकी वैसे रंगोली ठीक कर देती हूँ मैं। आई बड़ी बुढ़िया, बूढ़ी घोड़ी लाल लगाम कहीं की। पतोहा रंगोली बनावत ही, जाई थे गुलाब के फूल तोड़ के कुल इकट्ठा के पाँद ली थे। अब झिनकू बप्पा ही अपन मुहाई है फुलवा से हम लुकवाए रही थे। फूल गुलाब का लाखों में हमें ऐसन काहे लाग कि कौनो गाना गावत है? हम गाई थे, हम। ई के हो रे? काहे गुलबवा फुलवा से आपन मुँह ढाके हिउ? मार झौआ भर गुलाब के फूल तोली हू। ई लागत है हमरे पेड़वा मा से है। अब्बे हमार मोटकी मेहररुआ देखी तो तुहें ई मारी मारी के तोहार भरता बनाई दी। हम होई झिनकुआ के बप्पा, हम ही होई तहार प्रेमी, तोसे प्यार करे वाली, तोरे साथे जन्म जिंदगी बितावे वाली, तहार मोटकी। मोटकी, त ई कुल का करती? गुलाब गुलाब के फूल लिया काहे खड़ी है? कैसा लगा मेरा सरप्राइज? हैप्पी बेलना डे झिनकू के पापा, हैप्पी बेलना डे, हैप्पी प्यार मोहब्बत भरा दिन आपको बहुत बहुत मुबारक हो। हले हला गुलाबा पकड़ा ई। हैप्पी बेलना डे नाई रे मोटकी, हैप्पी वेलेंटाइन डे। पर तू ई कुल का करे आज मनावे लागियो? ये क्या हो रहा है? मैं तो कहीं सपना तो नहीं देख रही। देखो मेरे सास ससुर को शर्म नहीं आ रही है। बहू करे तो मजाक वाली बात हो गई, शर्म वाली बात हो गई। बड़की जीजी, बहिनी, ई का करत हिन बड़की जीजी? ये पतोहिया, सुन रे सुन, तहार बूढ़ा ई का करत हिन? बहिनी, भाई साहब का हाथ पकड़े है दुइनो जने, एक दूसरे के आँखी में आँख घुसारे है और मार गाना गुनगुनाए डारत हिन। आई रे, ई का करत हिन पतोहिया? मैं क्या बताऊं ललका आंटी, आप खुद अपनी आंखों से देख लीजिए, वो हैप्पी वैलेंटाइन डे मना रही है। मैंने अपने पति को बोला तो मेरे पर गुस्सा करने लगे, तो खुद बुढ़ापे में ये सब कर रही है, अब उन्हें नहीं शर्म आती? मैं शॉर्ट्स पहनती हूँ तो मुझे बहुत सुनाती है। हे मटकी, तनी फिर से गनवा गाई दी। जाए दे त, हमरे लाज लागत ही। फूल गुलाब का लाखों